नमस्ते। और सब ठीक है ना? और सब बढ़िया चलती। आप सबका ना एक बौना के कहानी सुनावे। सकल जैसे बौना वाली उन्हीं के कहानी सुनावे। एक गाँव में एक किसान रहेन और बहुत गरीब रहेन। उनके एक लड़का रहा, उ रहा बौना, ओके नाव गुड्डू रहा। तेज बहुत दिमाग वाला रहेन, बहुत दिमाग उनके ज्यादा रहा। तो का केहेन, जौन किसान रहेन, अपन दूसर शादी कइ लेहेन, उनके महतारी मरि गए, बौना के महतारी मरि गए भाई, तो दूसर शादी कइ लेहेन। दूसर शादी कइ लेहेन, तो वो लड़का के इतना कष्ट दे लागी, इतना कष्ट दे लागी कि ओका ठीक से न खाना दे, न पानी दे, ओके बहुत परेशान करे लागी। ऐसे परेशान करत करत दिन ओका घर से निकाल दी, भगाए दी बाहर। बाहर चला गा, बाहर चला गा तो इतना टैलेंट ओकरे रहा, तेज रहा दिमाग के कि जौन पागल हाथी भय रहे ओका अपने बस में कइ ले, इहे करे बस में कइ ले। तो ऐसे ऐसे उनका जहाँ जहाँ जे सुने तहाँ तहाँ बोलउए आवे, तहाँ तहाँ जाए, अपने बस में कइ ले, इतना दिमाग तेज रहा उनके। आ घरे तो अभागिन रहेन है, इतना तेज रहा। तो ऐसे जात जात फिर एक जने राजा रहेन, उनके हाथी रही, राजा महाराजा के हाथी रहबे करत ही ज्यादा। तो राजा खिया गएन भाई, उनहु के पगलान हाथी रहे, तो राजा खिया गएन, अपने बस में कइ लेहन। तो राजा देखेन ओका, देख के बहुत खुश होइ गएन, कहेन, "तो हमरे पर्सनल में लाए बा, एका हम अपने राख ली अपने घर में, एका अपने घर में नौकर बने ली, राख ली।" तो ओका भाई राजा राख लेहन, राख लेहन। उनके कारबार करे, हाथी अपने बस में कइ ले, उनके हाथी सब अपने कब्जा में कइ लेहन भाई, कइ लेहन। तब राजा सोचत हैं कि हमरे घरे में रहें, नौकरी करें हमरे खिया, इनका हम अपन पूरी जिम्मेदारी सौंप देब, मालिक बने देबे। भाई राजा ऐसे सोच के उनका राख लेहन, उनका मालिक बने देहन, देखभाल सब करे लागन। कुछ दिन ऐसे बीता, तो उनसे पूछत हैं, "आप शादी करबे?" हाँ, शादी करबे? कहेन, "शादी का करबे, हमार न सकल है, न सूरत, काहे लायक यही हम तो बहुत अभागा ही, हमार शादी के करे? करे तो है, लेकिन के अभागक शादी करे?" कहेन, "ऐसा ना कहा, शादी तो है होए, अगर करे खुद बतावा।" कहेन, "हाँ, करब तो है जो है तो।" तो भाई राजा ऐसा करेन, कुल डिग्गी पिटवाए देहन। कहेन, "जे गुड्डू से शादी करे, ओका हम धन सब कुछ दे देब, पूरी संपदा दे देब, अपन राजो दे देब ओका, ओका राजपाट सब दे देब, महल दे देब।" इतना इतना भाई डिग्गी पिटाए देहन। तो उनके लगे सब अपन अपन लड़की भाई ले ले आवे लागेन। जितनी लड़कियाँ वो सब पसंद करके चली जाए भाई, कहे लायक रहबे नहीं भे, सब देख देख चली जाए, केहू पसंद ही न करे। ऐसे ऐसे कुछ दिन बीती गवा, नहीं पसंद करन भाई, सब एकदम हिरास गए। तो फिर दुई लड़की आई, दुई लड़की आई, तो एको लड़की तो रही जैसे बौना रहन, उन्हीं के शकल में एकदम वैसन रही। एक ही लड़की बड़ी सुंदर रही, सुंदर रही, तो उसी सुंदरी से राजा पूछत हैं, "आप कैसे शादी चाहत यहाँ?" कहत ही, "आप तो बताए हैं राजपाट दे देबे, सब दे देबे, वैसा है जे शादी कइ लेइहैं, तो आप राजपाट दे दिहैं, धन दौलत होइ जाए, खूब होइ जाए। तो हमरे पिताजी के गरीब बहुत हैं, हमरे पिताजी दुई बहिन यही, हमरो शादी होइ जाए, तो ले जौन कुछ धन रहे, हमारे एकहू बहिन के शादी होइ जाए, एकहू बहिन के शादी होइ जाए, गुजारा हमार होइ जाए, यही तरह चाहित था।" अच्छा, ओसे पूछत हैं, "तू कहत ब्या, जौन बौनी कह के आहे, तू कहत ब्या ऐसा है, हमें न शकल है, न सूरत है, काहे लागे जैसे है, वैसे हमहू अही। तैसे हमका न धन चाही, न कुछ चाही, हमें गुजारा चाही, इन्हें के साथे हमार शादी आपको चाही, इन्हें के साथे हमें शादी होइ जाए, हमारा गुजारा बन जाए, बस ये हम चाहित है।" तो राजा कहेन, "ठीक है भाई।" तो राजा भाई पूरा इंतजाम करवाएन, करवाई के वही लड़की से उनके शादी कराए देहन। शादी कई के उ भाई आए के रहे लाग। तो राजा धीरे धीरे ओका भाई ओहू के एक महल खड़ी कराए देहन। ओका महल खड़ी कराए देहन, वही महल में दो जने आपन रहे लागेन भाई। तो शकल से नहीं चाही प्यार करे के, सूरत से चाही प्यार करे के। ऐसे कहानी आ। नमस्ते, अगले वीडियो में फिर मिलब कल।